बस गइले सोनरवा छोटी ननदी। आजमगढ़ में बस गइले सोनरवा छोटी ननदी। सोनरवा छोटी ननदी, सोनरवा छोटी ननदी। आजमगढ़ में बस गइले सोनरवा छोटी ननदी। सोनरवा छोटी ननदी, सोनरवा छोटी ननदी। आजमगढ़ में बस गइले सोनरवा छोटी ननदी। हमरा के देखि के सोनरवा मुस्की मारे हो, सोनरवा मुस्की मारे हो। हमरा के देखि के सोनरवा मुस्की मारे हो, सोनरवा मुस्की मारे हो। सोनरवा छोटी ननदी, सोनरवा छोटी ननदी। गलिया बीचे ठाढ़े मोर भसुरवा छोटी ननदी। गलिया बीचे ठाढ़े मोर भसुरवा छोटी ननदी। यह जान लिया बहिनी, फगुई पंचमी जब आवत है ना, त जान लिया हमार एकदम चांदी रहत है, चांदी। जानत है बहिनी, फगुई पंचमी हम आपन पैसा नाय खर्चा करी। आई हाँ बहिनी, चला मैदा खरीदा, सूजी खरीदा, खोवा खरीदा, रिफाइंड खरीदा, तब जाके कहूँ गोझिया बने, गुलगुला बने। यहिले भले बा बहिनी, कुल पैसा बचाई लिया। अब बहिनी, त्योहारे के दिन रहबे करत है, सबके घरे चली जाई थी। आ जेकरे घरे जाब बहिनी, त्योहार रहबे करत है, लिहाज के मारे एक एक प्लेट खुदई दे दिया थिन खाए का। लिया बड़की जीजी गोझिया खाई लिया, लिया बड़की जीजी गुलगुला खाई लिया। है जान लिया बहिनी, जब से नाग पंचमी नचकान रही, तब से रोज सबके घरे जाते रहन संझा के। अब केहू न केहू घरे जरूरे छानत रहे बहिनी, केहू गोझिया छानत रहे, केहू गुलगुला छानत रहे, केहू के पुआ छानत रहे, केहू खिया पकौड़ी छानत रहे, केहू खिया नमकीन बनत रहे। कुल मिलाए के बहिनी, पूरा हरे आइटम बटुअर ले है मांगी मांगी सबके घरे से। हाँ? आ लाए लाए बहिनी टंकी में भर भर धई लेहे है। हाँ, अब रोज थोर थोर निकाल निकाल आपन खाई थी मजे से। देखी बहिनी हमार दिमाग, रुपया नाय खर्चा करन, अब खूब हौले खाती है। सबके बहिनी गोझिया गुलगुला वराई गए हुए, अब भाई हमरे टंकी भर के धरा बाय। एका कहा थिन बहिनी दिमाग। दखिनाही बहुत मस्त नमकीन बनाए रही बहिनी, ड्राई फ्रूट वाला। हाँ, काजू, बादाम, किशमिश, मुनक्का, कुल यही में डाए बा बहिनी। बहु मजेदार नमकीन बाय। ललकी बनाए रही बहिनी मूंगफली का भेल। हाँ, बेसन वाला गाय जौन छाना जात है, उहो बहिनी पूरा हरे ले आए है, बटुअरी है। रोज एक एक कटोरी निकाल के खाई त एकदम मजा आ जात, मजा। चली बहिनी, खाई ली दबाई के, तब वही लगे घास वास काटे जाई। अब लिया बहिनी, का जनी केकर फोनवा एहम टनटनाए लाग। देखी बहिनी के हुए। हेलो, हेलो, हाँ मोटका बहिनी, भले हयू? अरे बम्बई वाली दीदी, हाँ दीदी, हम तो भले हई, तै भले है? हाँ बहिनी, हम तो भले न हई। अबहीं दुई रोज हुअत बा बम्बई से आयन माई खिया। हाय, का कहे दीदी, माई खिया आए है? हाँ बहिनी, 2 साल से भैया के राखी नाय बांधे के पाए रहे, हम कहन अब की एकसरिये चली भैया के राखी बांधी। और जानत है बहिनी, परसों हम आयन है और कलिहाँ छोटकी बहिनी आई बाटे। जब हमका सुनिस कि दीदी आए हैं तो कलिहाँ उहो चली आई। अच्छा, मने सब जनी नैहरे पहुँच गए है। तब का बहिनी, हमरे सब तो आई गएन। ई बताओ, तै कहिया आवत है? बलिया बहिनी, पूरा हरे गोझियो गुलगुला कुल बटुअर के धरे है। अवहरी हमरे दीदी आई गई बम्बई वाली, बलौती हईन हमका। अब तो बड़े धर्म संकट में हम परि गएन। अब्बे गोझिया गुलगुला कुल छोड़ के चली जाब बहिनी, तो हमार गोझिया गुलगुला कुल खराब होई जाए। और ना जाब बहिनी, तो हमार दीदी उदी यह कहिहैं कि हमरे सब बम्बई से चली आयन, और यहीं परगे भर में हई, तो आइन नाय पावती हई। कुछ तो दिमाग लगावे के परे बहिनी। कुछ नाय बहिनी, गोझिया गुलगुला जाए ऐसी तैसी में, नैहरे तो जाना जरूरी बाय। काहे से बहिनी, हमरे बम्बई वाली दीदी आए हैं और बड़े दिन पे आए हैं बहिनी, तो पुराने सामान वामान लेके आई न हुई है, सब सामान खूब ढेर के लाए हुई है बहिनी, हमरे सबकी ताई लाए हुई है। अब बहिनी जाब तो एकसरी चली जाब बहिनी, तो बढ़िया नीक नीक आइटम जुगड़िया लेबे। नहीं हमार छोटकी बहिनिया आई जाए, मझिलकी बहिनिया आई जाए, उन्हें निकवा निकवा ले लेही, हम पउबे न करब। चलत हई बहिनी, नमकीन वमकीन टंकी में भरी दिया बे, और गोझिया गुलगुला एका कुल पन्नी में बांध ही लिया बे, और वही बैगी में धई के लेहे जाब नैहरे, वहीं आपन खाब दबाई के। चलत हई बहिनी, थोर थार खाई लिया बे, और कुल पन्नी में भरी लिया बे, तैयारी बनाई लिया नैहरे। लेकिन हे बहिनी, अबहीं तो रक्षाबंधनवा 5-6 रोज बाटे, अब 5-6 रोज के अगर ये हमार बुढ़िया जायु तो ना दे नैहरवा। कौनो बात नाय न बहिनी, बूढ़ा जाए दिए चाहे ना जाए दिए, लेकिन पूछब त जरूरी बा। और का बहिनी, सफलता मिले चाहे ना मिले, लेकिन प्रयास जारी रखे के चाही। अगर बूढ़ा कहिन बहिनी कि नाय जाए के बा, त बूढ़ा के नाकी मारब, दम कई दियब, संझा सबेरे दुपहरे एकदम कचवाई दियब उनका। हाँ, ऐसन प्रयास करब बहिनी, ऐसन ना कि बूढ़ा झक मार के हमें पठाई देइहैं नैहरे। चली गोझिया गुलगुला बहिनी साइड में धरी, आ तनी बूढ़ा के हेरी देखी कहाँ हई। काहे से बहिनी नैहरे जाना जरूरी है। साल भर में बहिनी यह राखी के दिने त नेग चार ले वाला टाइम आवत है, त यहूँ बहिनी चूकी जाबे। कुछ नाय बहिनी, त एक साड़ी हमार भौजी दे देइहैं, एक साड़ी हमार दीदी लेके आए होइहैं, दुई साड़ी त पक्का मिली जाए। एकरे अलावा बहिनी दीदी हमार क्रीम पाउडर और साबुन निरमा तेल ई का कुल लाइन होइहैं। अब और तब और बहिनी बिस्कुट नमकीन कुल मिलाए के 2-4 महीना खर्चा जान लिया मिली जाए इकट्ठा। अब बहिनी रुपयो पैसा मिले, दीदी हमार देइहैं, भैयो हमार देइहैं। लिया बहिनी गोझिया गुलगुला सब भितराए दिहन। अब चली तनी बूढ़ा के हियरी, अब बूढ़ा चिरौरी करी। हाँ बहिनी, तबे काम बने। अब्बे बहिनी नैहरे जाए के नाव ले लिया, त बुढ़िया और नखड़ा देखावत हिन, अदरा पुजावे लागत हिन बहिनी। हमार बुढ़िया त बहिनी कबो खुशी मना के नैहरे नाय जाए दिहे बा। हाँ, लेकिन बहिनी हम राखी बंधन आए बा, हम जाब जरूर। और कहा बहिनी पंडोही के माई, मजे में हयू कि नाय? अरे दीदी, काहे ना मजे में रहब, हम तो मजे में हइये है, आपन सुनावा। हाँ भाई, अब तो मजे में रहबे करबू, काहे सब तोहार पतोहिया आवे लाग, बढ़िया नीक नीक बने बने दियत हुए, बैठे बैठे खाती हुअबू, तब तो चिकनान चली आवती है यू। हाँ दीदी, ई त बा, जब से पतोहिया हमार आई गए बाटे, तब से जान लिया हमें कौनो चीज के दिक्कत ही नाय हुअती। टाइम टाइम पे खाना बने के दे दिए, टाइम टाइम पे नाश्ता बने के दे दिए, और हमार बहुत सेवा करत है दीदी। अरे बहिनी, सेवा कराइन का चाहिए, अच्छी बात ही हुए। त बहिनी रखियो निचकानी बा, अब तोहार पतोहिया रखियो रखियो त बांधे जाए। अरे दीदी, अबहीं रक्षाबंधन एक हफ्ता बा जानियो। आ जानत हयो, हमार पतोह हमार बहुत फिकिर करत है। कहत रही, "अम्मा हो, राखी बंधन के दिने जाबे, राखी बांधब और सबेरे जाब, संझा ले लौट आउब।" तब तो बहिनी तोहार पतोहिया बड़ी समझदारी बाटे। दुई जनी हमरे हई बहिनी, उन्हन का बस चले तो 6 महीना पहिले हम कूद के चली जाए नैहरे राखी बांधे। अरे नाही दीदी, हमार पतोह तो बड़ी समझदार बा भाई, बहुत लायकदारी बाटे। और हमका छोड़ के जल्दी कहूँ जाती वाती नाय। नैहरे से केहू नाई आवत है तो कहत है कि हम जाब ना, हम चली जाब तो हमरे अम्मा के बनाए खवाए के, कि हमरे घर का टहल करे। जानी पंडोही के माई, आजकल के जमाना में इतनी समझदार पतोह मिलब बहुत भाग्य के बात बा। तू बहुत भाग्यशाली है बहिनी। हाँ दीदी, उ तो हम हइये हई बचपनवा से। हाँ? यह देखा बहिनी, आग लगौना पहिले ना आके बैठी हैं। का बताई बहिनी, इनका पतोह चाहे इनका सोझे खाना ना पूछती हुए, लेकिन हमरे बूढ़ा से इतना बखान करत हिन, इतना बखान करत हिन कि जैसे लागत कि सुबह उठते इनके पतोहिया इनके पूजा करत है। कहन बहिनी चली बूढ़ा अकेले होइहैं, आ तिनची चिरौरी मनौवत करी, नैहरवा जाए पाए जाए। लेकिन बहिनी ये आग लगौना बैठी हैं, पता ना दाल गले हमार कि नाय। खैर बहिनी, श्री कृष्ण भगवान तो इहे कहे रहे ना कि पहिले करम करा, फल के चिंता बाद में करी। पहिले चली बहिनी पूछी, जवन होए देखा जाए। हाँ नाही तो। अम्मा, हे अम्मा। का बा बड़की दुलहिन? हे अम्मा, तुमसे एक ठो बहुत इम्पोर्टेंट बात करे के रही। कौन इम्पोर्टेंट बात रे मोटकी? अरे अम्मा, बड़ी जरूरी बात करे के बा। तिनची भितरिया चलबू? मोटका नाही त, जैसे लागत बा हम इनके भतार होई, भितरिया चली तबे बताइहैं। यही ना बताउती। का बताई बहिनी, पूछे त पूछिन दियब यही, लेकिन एक जनी बैठी है चुरक्का दिए, अब आगी लगाई देइहैं तुरंत। कहा तू ना मोटका, का कहवैया हयू? अरे हे अम्मा, तोहार गोड़वा पिरात होए ना, हे लावा दिया अम्मा मीज दी, लावा दबाई दी गोड़वा, मिटी जाए। अरे हमारी मैया हो रे, मोरे बापा हो, कहाँ से आज बूढ़ा के ऊपर मेहरबान होई गई? और तो कहियो ना पूछती रही अम्मा गोड़वा पिरात बा कि मुड़वा पिरात बा। जा अम्मा, काहे बदनाम करती है? जब कहरे लागत हूँ तो मींजी थी कि नाय? अरे उ तो जैसे मींजत जात हूँ बस भगवान ही जाने। अच्छा अम्मा, कहियो मीजत रही होई चाहे न मीजत रही होई, आज त मीजत हई। लावा हे ला, गोड़वा यहरिया करा। हम जानत हई मोटका, कौनो गर्जी अटकी बा तोहार, तबे एतना मस्का मारत हइउ। ना तू एतना तेल लगावे वाली नाहीं रही हमरे। कमवा कवन बा तोहार, का कहवैया रहू, एका बतावा हमका। हे अम्मा, हमरे नैहरवा से फोन आए रहा, हमार बम्बई वाली दीदी आए हैं, हमार छोटकी बहिनिया आए बा, मझिलकी बहिनिया आज आए जाए। तब अम्मा, तब का मोटका, आए हैं तो आए हैं, अच्छी बात बा, नैहरे आए हैं। हाँ तो अम्मा, हमार सब दीदी बटुरी हैं नैहरे मा, खाली हमहीं नाहीं गए हई। तो हमार अम्मा कहती हैं कि बहिनी तुहू चली आवा। तो का कहती है अम्मा, चली जाई? अच्छा, तब्बे एतना मस्का मारती रही मोटका। हम तो जानते न हन कौनो गर्जी अटकी बा तोहार, तबे तू हमरे तेल लगावे आए है। अरे अम्मा, बहुत उम्मीद लइके आए है तोहरे लगे, इनकार ना किहियो अम्मा, जाए दिया नैहरवा। नाही, अबहीं ना जाए बा नैहरे फैहरे। हो देखा बहिनी, अबहीं हफ्ता 10 दिन राखी बाटे, अब आज से चली हई नैहरे, चले कूद के बैठे। चली जाबू तो घर का टहल वहल कैसे होए? अरे जा अम्मा, एक हफ्ता के बात ही बाटे, वहरी बिट्टी उट्टी आई जइहे, अपन कैसे कैसे कई लिहियो। अच्छा मोटका, बहुत बढ़िया अकिल बतावती है। चला तू हुआँ नैहरे में बैठ के मजा मारा, हियाँ बुढ़ाई शरीर लेके चली हम गोबर बहाई, घास भूसा लाई, चूल्हिया फूकी। अरे अम्मा, सिलेंडर भरवा के धराई दे है, चूल्हा ना फूके के बा। टुक से गैस जलायो और झन्न से बनाई लिहो खाना वाना। जा दुलहिन, तोहरे कहेउ ना शरम लागत बाटे। बतावा भला, बूढ़ी सास का छोड़ के नैहरे भागा सौकियानी है जाए का? मने इनके बैठे रहाई सी नाई भाई, बोली दिही कुटना बोली दिही। अब तो बहिनी जौन काम बनतो रहे उहो बिगड़ी जाए। हाँ मने देखा बहिनी, इनका एतना ना सुझात बा कि बूढ़ा हमार खुदे आँखी से आन्हरी हई, और दिन भर खटिए बैठी रहत ही, न कुछ कई पावे न धई पावे, कुल तल्ला मुल्ला छोड़ के चली जाब त के देखे? भागा बहिनी, का जानी कैसे तोहार पतोह बाटे, तोका छोड़ के भागत बिया। हमार पतोह त राम देखात है, हमें छोड़ के जाए नाहीं चाहत। वो कहत तो है, हमार दुलहिन कहिन कि राखी बंधन के दिने जाबे और संझा के लौट आउब। अरे तो बहिनी, इनका कावन चिंता बा? जाती है नैहरे, बढ़िया नीक नीक बना बनावा खाए पउबे करिहे, जइहे गुलछर्रा मरिहे आपन नैहरे भरे में, पूरे गाँव में उड़िहे। बुढ़िया चाहे खाए, चाहे उखारी परे, इनका थोड़ा कौनो परवाह बा। भागा दुलहिन, तोसे समझदार त हमार पतोह बाटे, तोसे केतनी छोटी बा तब्बो। ए बनवारी क माई, जाए ना दिहु जानियो, चली जइहे त तोरे घर का काम कैसे हुए सब? ये चुरकाहा आई है इहाँ हमरे बूढ़ा के भड़कावे। हाँ, ई ना कि अपने घर के देखी, दूसरे घरे मड़ंगा डारे जरूर पहुँची रही है ये टांगी अड़ावे। अब बैठी का है मुँह फुलाए मोटका, जाए के टहल के देखा कौन आपन। अब नैहरे जाए सपना छोड़ दिया, राखी बंधन के दिने जायो भैया के साथे और संझा के बांध के चली आयो। अरे अम्मा, अगर हमार दीदी ना आई होतिन बम्बई वाली, तो तुमसे हम खुदे ना कही जाए का, हम राखी बंधनवे के जाए के। लेकिन अम्मा, हमार दीदी आए हैं, वही के मारा कहत है, जाए दिया अम्मा, चली जाए 4-6 दिन के एक सरी। इतना दिन के बाद आए हैं बेचारो, दुइयो चार दिन उनके सथवा ना रहे पाउब, बोल बतलाव पाउब अम्मा, त कवन फायदा? कवन सुख दुख बतलाए के बात हुका, हैं? कवन सुख बतलाबू हुआँ जाए के? बड़ा तोहरे ऊपर दुख परा बा। अरे अम्मा, का दुख परा रहे तबे मनई बतलात है। इतना दिन के बाद आए हैं दीदी, सब बहिन मिलबे, अब सब जनी बतलाब अपने अपने घर के हाल चाल। कुछ ना, जाए वाए के नाई ना, चुपाई मार के चल के घर का काम करा। और का बहिनी, जाए वाए ना दिहु। हाँ, ऐसे बहिनी मन बड़ होई जाई है, जाए देबू त। का बताई बहिनी, ई चुरकाही पुटुर पुटुर बोलतीन बा। ये मन कहत बा ना, पिछवाई से जाए के चुरकिया पकड़ के लटक जाई। हाँ। का सोचत है मोटका, जा टहल करा, जाए वाए ना देबे बहिनी नैहरे। अरे अम्मा जाए दिया, गोबरा ओबरा अम्मा तू कुछ ना करी, वैसे बटोरे रहू, हम आउब त कुल गोबर बहाए देबे। और बदरा तैयार है भाई अम्मा, झिनका वापस कह दिया काट के धई दई है, आपन मशीनी में बाली दई है, खाली भैंसिया के छोड़ दिहू खाई ले बस। जाए दिया मोरी अम्मा, बहुत दिन के बाद हमार दीदी आए हैं, इनसे भेंट मुलाकात कैली चार छह रोज। जवन हम कह दिहन मोटका तवन कह दिहन, 50 दाई हम ना फैसला बदली, एक दाई फैसला कह दिहन त कह दिहन, ना जाए बा त ना जाए बा, चला बैठा घर में अंदर। जा बूढ़ा टूढ़ा तोहार सत्यानाश हुए, इतना खुशी मना के आए इनसे पूछे, कहथिन नहीं, नहीं जाना है। अरे बहिनी, बहुत अच्छा किहू जवन ना जाए दिहू। हाँ, ऐसे पठाई देबू ना, पतोहिया अपने मन का होई जाई है। वाह रे कुटाना, लगाई लिया खूब आग, लगाई लिया। अब हमें लागत बा तोहरा इलाज हमें करे परे पहिले। हाँ, नाही तो बतावा बहिनी, अबहीं एक हफ्ता राखी बंधन बा, अब आजै से तोहार पतोहिया मार कूदी बा नैहरे जाए का। अरे तो जाए दिया तब जइहैं ना। और का बहिनी, जाए वाए दिहू ना, अपने घर का टहल दिया है। राखी बंधन का दिन पठाई दिहू सबेरे, और संझल कह दिहू लौटि अइहैं। ना बहिनी, नैहरे जाते भर मा ना, ये पतोहिया और टांग पसार लिया थी। कहाँ हम जाइन दिया थई बहिनी, बिल्कुल ना जाए दिया भाई। ठीक बा चुरकाहा, तोहरी जाती नैहरे ना जाए पावत है ना, तब तू घबरायु जिन, ऐसन तुहे मजा चखाउब कि दोबारा केहू घरे आग लगावे जाबू ना। अच्छा बनवारी के माई, अब हमहू चलत हई बहिनी, चली देखत हई संझा भई बाटे, पतोहिया हमार चाह पकौड़ी बनाई के लखाती हुए। ठीक बा बहिनी, जा जा, तोहरे तो नसीबे जागा बा, पतोह हर टाइम पे सेवा करत है। हमर बहिनी भगवान वहिला पतोहिया नाई दीन कि संझा के जूनी चाह पकौड़ी बनाई के खवाई दिए। अरे तो बहिनी नसीब नसीब के बात हुआ था। बड़ा बखान करत है बहिरी अपने पतोहिया के। एक दिन हमें जाए के परे एकरे पतोहिया के देखे, देखी तब केतनी सेवा करत है इनके। फुरे फुर के सेवा करत है कि खाली बहिरा हकबई करत है। का बताई बहिनी, नैहरे नाई जाए के परन, हमार खूने खौलत बा और कुछ नहीं। एक तो आग लगावे पहुंच गई रही चुरकाहा बूढ़ा, ये नहीं न गए होती तो आज हम नैहरे पहुंच गए होई तबले। गुस्सा तो इतनी लाग बा इनके ऊपर ना कि का हम कई डराई। देखा, आग लगाई के आग घुसर गई अपने घर में। दुआरवा निकलती बहिनी तब इनका हम खबर ली। मैं। का तू मैं मैं के है? ये वैसे हमार खपड़ी गरम भई बाटे, ये नहीं मैं मैं करती हैं। एक तो इनके बूढ़ा आग बुआ चली आई, नैहरे नाई जाए पाएन, हमरे रिसिन चढ़ी बा। सोचत हई कौन मेर सबक सिखाई इनका, काव करी। दुआरवा नाई निकलती हैं कि तिनची झगड़ा वगैरह करी, जीव सानी तो हुए। काव करी बहिनी, हमरे गुस्सा ही लागत बा, पितकुआ पर चढ़त बा और कुछ ना। अरे हाँ, आइडिया। अरे बहिनी, इतना बढ़िया ऑफर हमरे सामने पड़ा बा, आ हम दिमाग ही नाहीं चलाए पावत। सोचे रहन बहिनी बूढ़ा से पूछ लेबे, बूढ़ा कुछ पैसा वैसा दे देइहैं 1000-500, आ चली जाब राखी बांधे। तवन बहिरा काकी जवन आग लगाई कि हमार बुढ़िया जाइन नाहीं दीस, पैसा तो बातें छोड़ दिया बहिनी, पैसा काव दी। घबराई ना चुरकाहा बूढ़ा, जैसे आग लगाए का ही हमरे बूढ़ा से हम नैहरे नाहीं जाए पाए है ना, वैसे इनका आज इतना भारी नुकसान करब कि जिंदगी भर इनके याद रहे। बुढ़िया बहिनी न हमका नैहरे जाइन दे, न हमका पैसे दे। एक काम करत है ना, बहिरा काकी बकरिया ले चल के बेच लिया थई। कुछ ना बहिनी, रखिया बांधे भर का पुराहरे पैसा मिल जाए। बस बहिनी ठिकाए गए। बहुत आवत रही हमरे बूढ़ा से आग लगावे ना, जब्बे हुए तब्बे पहुंची रहत रही। अब आपन छगड़ी हेरिहैं छटपटा छटपटा, खजुआइहैं चूतर तब पता चले। हाँ? अरे मोरी माई हो, हमार बकरिया कहाँ चली गई? पगहवा खोल के लइके चली गई का कहूँ? कहूँ देखाती नाई, ये हरिया कहूँ नाई देखाती ब्या। आखिर बहिनी हमार बकरिया गई त गई कहाँ चली गई तिनचे भर में? का बताई बहिनी, रोज गहकी आवत रहे, रोज 6-7 हजार दाम लगाई जात रहे, लेकिन हम दियती नाई रहन। हम कहत रहन थोड़ी और बढ़ी जाए तो 10-15 हजार में बेची कम से कम। तवन बहिनी हमार छगड़िए गायब होई गए। चली देखी कि जान गउँवा में टहरत टहरत चली न गए हुए। बनवारी के माई, ए बनवारी के माई, का बा हो बहिरा बहिनी, बड़े सबेरे सबेरे चली आई। अरे बहिनी, का करी, हमार बकरिया गायब होई गए। बकरिया गायब होई गए? कहाँ बांधे रही बहिनी? अरे दीदी, का बताई, वही दुआरवे बांधे रहन है, और रोजे वही बांधी रहती रही, कहूँ जाती नहीं रही। आज कैसे हमार बकरिया अपने चली गए? अरे बहिनी, भुखान उखान रही हुए, रोजे एक्का एक्का आइटम अब तुहिन का खाए के मिले, तो जियरा कचाई न जाए। कौन वारी बहिरियान हुए, सवाद लिए गए हुए। अरे नाही बहिनी, पूरा गांव छान मारन, जितना गांव में जितनी गली रही, मोहल्ला रहा, खड़ंजा रहा, सब जगह देख लिहन। और तो और बहिनी, खेत बारी, बगिया बीरो, कौनो जगह नाय बाकी बा बहिनी, जहाँ हेरे न होई, कहूँ नाय देखात बा हमार बकरी। अरे बहिनी, कहाँ से मिले, जब हम बेच लिहे हई 8000 में, कहाँ से पइहैं बकरिया? जाना जीजी, ठिकवाई लिहु, राखी बांधे के जुगाड़ होई गवा दूनो जनी का, केहू के आगे हाथ ना फैलावे के पड़े। का रे छोटकी, 8000 में बेचे हई, 4000 तई धइल है, 4000 हम। और का रे छोटकी, 8000 में बेचे हई, 5000 हम धइल है, 3000 तई। चला ठीक बा जीजी, तू ज्यादा मेहनत के है, तू ज्यादा ही ले लेबू, तब हम कौनो दिक्कत ही नहीं ने। अरे बहिनी, का बताई, आइ रहा गहकियावा, 7-6, 7 हजार में दइ दे होई, तब भले रहा। का जानी कौन हमार छगड़िया गायब कइ दीस, ओकर सत्यानाश होए, ओकर खटिया निकर जाए, ओकर बड़ा बड़ा बिलुआ परे। अरे जा काकी, तुहू का जानी का कविता पढ़ती है, सरापे अरापे कौनो फायदा बाय? केहू के ऐसे सरापे के नाई चाही काकी। अरे चुप रह तू दुलहिन, हियाँ हमरे देही में आग लागी बाटे, तू कहती है कि गरियावे के नाई चाही। अगर हम जान जाए कौन भतार काटी हमार छगड़ी लइके गई बा, तो ओकर अब्बे मुँहे मुँह हम पीटी। अरे बहिनी, जब पता पइहे बूढ़ा तबई तो। अच्छा हे जीजी, दोनों चुंगली खोटिनिया इकट्ठा भए ही, अब बतलाई दिया इनके दोनों जनी चुंगली करे, मैं अपने पतोहू का, अपने पतोहू का। अब आवा चल अपने दोनों जनी अपन झोरा मंतरा उठाई और भाग चली नैहरे। और का बहिनी, आवा चली आज निकर चला जाए, नहीं बूढ़ा जाए ना देइहैं। अच्छा ए बनवारी के माई, अगर तुहे हमार बकरिया कहूँ देखाई परे, तो तुरंते हमका बताई दिहू बहिनी। चला ठीक बा बहिनी, तोहार बकरिया जैसे हमका देखाए कहूँ आरी बगल खेते बारी में, तो तुरंत हम तुहे बताउब फोन कइके। चलत हई बहिनी, चली देखी कि जान घर आई हुए। हाँ, हाँ, जा बहिनी, जा, जा देखा। अरे जीजी, मजा आइ गए, मजा। बूढ़ा से पैसा ना मांगे के पड़ा, अब बढ़िया पैसा के जुगाड़ होई गा, नैहरे जाए के व्यवस्था होई गए। अरे तो बहिनी, हम दिमाग लगाएन है, हम, तब जुगाड़ होई गा। लेकिन कहो जीजी, बहिरा काकी अगर जान गई कि तुही उनका बकरिया बेचे है, तब का होए? अरे बहिनी, जब जाने पइहैं तब ना, और जानबो करिहैं तो का कइ पइहैं? वैसे जौन हमें खर्चा करे के रहे बहिनी, कुल खर्चा कइ दे रहबे, का उनका हम लौटावे जाबे? टेंशन ना लिया बहिनी, बहुत अच्छा भवा। हाँ, रोज पहुंची रहत रहिन बूढ़ा से चुंगली लगावे। सही कहत है जीजी, कहियो कहियो ना, जब तोरे सब जनी खेतवा चली जाती रहू, हम तो घर में रहत रहन है। आवे बूढ़ा के लगा 2-2, 3-3 घंटा बैठी रह। आ वहीं कनवे में ले फुसुर फुसुर, ले फुसुर फुसुर, तोहार पतोहिया यस, तोहार पतोहिया वस। हाँ बहिनी, अब अपने पतोही के एतना बखान करिहे, एतना बखान करिहे, जैसे लागे इनके पतोह इंदर का परी होई गे बाटे, बड़ी सपूती होई गे बाटे। अरे बहिनी, हम मौका नाई पावत रहे, नाई तो एक दिन गए होइत इनके पतोहिया के देखाए, देखी आई केतनी शरीफ बा। अरे जीजी, अबहीं तू गबे नाई किहू कही हो, हम तो रोजे ओके दर्शन करी। अरे बहिनी, कौनो देवी वेवी होई गे बा का दर्शन करे जात? अरे जीजी, देवी कहत है, अरे उ सुरसा डाइन हुए, सुरसा डाइन। सुरसा डाइन, ई काहे कहती है बहिनी? अरे जीजी, जौन बहिरा काकी एतना बखानवा करत हिन अपने पतोहिया के ना, खाली जात हिन लिपना लिपाए। जवन पतोह पाए है जीजी के सुख से कहियो खाना बने के नाई देत है। हाँ, हमरे सबसे तो बड़ा बखान करत रही। बूढ़ा से हमरे कहत रही कि हमार पतोह टाइम पे खाना, टाइम पे नाश्ता, टाइम पे सब चीज हमें दे दियत है। और हमें नहावे धोवे, हमार बार बांधे, टिकुली सेंदुर करे, और हमार हाथों गोड़ मींजत है। हाथ गोड़ मींजत है। अरे बहिनी, एक दिन हम ऐसे अचक्के में चली गए उनके घर, देखेन बहिनी, इनका पतोहिया परी रही टांग पसारे, आ ये खुदा वका गोड़ दबावती रही। लिया बहिनी, अपने पतोह ठिकाने ना आवत रही, हमरे बूढ़ा भड़कावे। आ एनहीं से तो कुल बर्तनवा मंजुआवत है रोजे, संझवा, सबेरवा, दुपहरवा। बर्तन एनहीं से मंजावे, झाड़ू एनहीं से लगवावे, पोछा एनहीं से लगवावे। तब बहिनी बुढ़िया कैसे मौका पाई जात है हमरे बुढ़िया के लगा आए चुगली करे का। अरे जानती ना है जीजी, दुपहरिया में इनका पतोहिया इनका खदियार दियत है, कहत है जा गांव देश में टहर घूमे आवा, बोल बतलाए आवा। बहिनी दुपहरिया में बुढ़िया खाए पी के तिनची आराम करे, तो खदियार दियत ही ना। अब बहिनी इतना बड़ा घर बाटे, कौनो कोने में परी रहे, पंखा चलाए के तिनची आराम कइ ली। अरे तो जीजी जानती ना, कूलर पंखा चलावे ना दिया बूढ़ा का, कहत कूलर पंखा चलाए सोबू तो बिल ले आए। के बिला भरे बूढ़ा, तब खदियार दियत है। अपना पंखा कूलर कुल लगाए के वाला रहत है। अरे बहिनी भले तबा, तब एतना बखान करत हिन जाए के हमरे घर। आ छोड़ा हटावा जीजी, अपने सबका नैहरे जाए के व्यवस्था होई के बात खतम। हाँ?